यही जान लियो। देखत हा भैया बहिनी हरा, देखत हा हमार बुढ़िया दुपहरिया में का केहे बाय, दुई पलरी आम लाए के धई दीस हमरे जीव का कंटक, कि दुई पलरी आम धरे बाय। अब एका सारी दुपहरिया छुअली तो काटी तो जाके ई सिरत हुए। मारे नींद के लागत है, नींद के मारे हमार छुअले छाले के मन नाहीं कहत है, एका छुअली छाली। हमरे गुस्सा बहुत लागत है, ये मन कहत है ले जाके बहाय दी गड़हिया में अमवा, चाहे अचरवा खटैया बने चाहे जरे जाए, है नाही तो। ऐसे जीव के खाइया तो लगाए रहत है बुढ़िया दुपहरिया में। अरे जा, हाथ से चक्कू छूट छूट जाती है, वंघाई के मारा। मुला बूढ़ा खाइया से लगा देहे बाटी। अब ना छुअलब, तो वहीं दहकचर लगइहैं फिर कि काहे ना भतार काटा अमवा छुअलू, अमवा छुअलू। उनके तो गरिया अजूबी है, गरिया सुने हमरे बुखार धरी है, बूढ़ा टूढ़ा का है। निहादी है बहनी कि जेके हूरा वही के चारा कूरा, तैसे तो हूरा बहुत तेज है बूढ़ा के। बूढ़ा के मुँह से काव निकल जाए, काव नाही, के का काव पावे, काव कह दिए, के के जीव का काव पावे, काव कह दिए। बूढ़ा तनी तेजी है ऐसा साइड पर, उनके पूरा भाव चढ़ता है, भाव चलता है से बूढ़ा के बहिनी। अब तो धिरौना दई के चली गई, दुई पलारी आम धई के धिरौना दई के गई। आम छुअले रह्यो, नहीं तो अब आप तो बताओ तहार सब जनी के। आ जात ही, आम छुअले रह्यो, एका बिना छुअले ना धरियो। इहे बताई गई बहिनी, जल्दी जल्दी छुअल काट के एका झुरवा डारा। नहीं तो दियर लागे तो जाने रह्यो, संझा तक का सान सोन के किधर धाई दीन जाए, आमी मिली ई। नाय दोनों के धरब बहिनी, तो वही लागे ताला मारत बीते बूढ़ा का, नहीं तो ताला के बाहर धाई दिए, ताला के अंदर धाई दे अचार खटाई, जितना मांगब उतना निकरिहैं, नहीं तो ज्यादा निकार दिए, ज्यादा ना निकरिहैं कि चुक जाए, खा लिए पतोहिए ज्यादा। अब ना होए बहिनी कि कौनो चीज बनाई तो सुख से एक दिन दुई दिन खाई, बस जौने दिन बनाओ वही दिन चाही जौने आँखी देख लेबे, बाकी तुरंत ताला के अंदर ताय ले, बाहर ना रहे कि बाहर रह जाए। हमें जनात है बहिनी माँ, बड़की जिज्जी आम छुअले के पड़त है, वही ताई गुस्सा के मारा लाल पियर भई बाटी। बड़की जिज्जी सुकुवार बहुत बाटी, आज जतने कलाई के सुकुवारी पना बा, आज सब निकरी है बुढ़िया आम छुअले के ताई धई देहे बा दुई पलरी। छुअला दुपहर भर, अब आज मजा निकल आई। आवा पूछी त बड़की जिज्जी काहे के एतना गुस्सान यहाँ? या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का भवा काहे के तरा एतना लाल पियर भई बाटू? अमवा छुअल डारू कि ना अबहीं? आई गई यौ भतार काटो, आई गई, आई गई खैया से करे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे। ई त ना कहे लाओ लैली चक्कू छलनी कुछ, वही ला चार चार ठी छलाली जल्दी होई जा। यही मनई के जीव का खैया से लगा देबा ई बुढ़िया टुढ़िया। काहे बड़की जिज्जी बोलतू काहे नाही, रिसियान यहाँ का हमहू से? काहे का हम रिसियाब बहिनी केहू से? काहे का रिसियाब, हम के हुई रिसियाए वाली? जान तू सब जनी से रिसियाब। प्रधानमंत्री बन बन गयू, अब तू से सब जनी से हम रिसिया के का करबे? गजब बड़की जिज्जी बाटू तुहू। अमवा छोले के परता है एक दाएं गुस्सा नहीं है। का बड़की जिज्जी हमें लागत है ऐसन कि तू यही अमवा छोले के परता है जितना लाल पियर होई के बाटू। अच्छा लावा दूसर चक्कू दिया हम छोला ली, जल्दी होई जाए। नहीं तो तू छोला तो छोला संझा तक का पता लागे कि तू एकदम से झुराई जाबू गुस्सा के मारा। एकदम तू सूख ना गयो तो तू कहू। चाही छुअला, चाही ना छुअला, हम तुहका कहत ना न छुअले का। जान गयो कि ना? जा जौन करत हुआ वही करा। हमरे लगा ना आओ तबे सही रे। हम आका अपन अकेले जुटी है, अपन अकेले खुश यही। जान गयो कि ना? ई का ना कहत रहा कि हमहू छुअलाए यही अम्मा अमवा। बादी माँ। एका जान लिहू, हमार छुअला त अकेले, हम चाहे दियर से छुअली, चाहे सुबियर से छुअली, तुसे मतलबे नहीं न सब जनी से। जा जौन करत हुआ अपन अपन करा, हमार कार रहा दिया करे के जानी। अच्छा लावा छलाई त है बड़की जिज्जी, एतना ना गुस्सा, एतना ना लाल पियर गाजर होई जा। जानी बड़की जिज्जी, एतना गुस्सवा तोरे मुँह पे अच्छा ना लागत। लावा, छला ली, जल्दी होई जा। का बैठी रहने, हमहू तो बैठी ना रहन, धनिया वनिया भूजन धरन, आवत है बही के। मारे पसीना के देखती अभी जी आई, और दखिनाही वका खूंदती है। तो हम कहें जाई देखी तो बड़की जिज्जी का करती हैं, जाई छला लिया मावा। आ तू का देखी ता तो मार गुस्सा के मारा लाल पियर गाजर भई बाटू, एतना गुस्सान बाटू, मारतिया हमका हड़काए दियतिया। का करी बहिनी, का करी ना गुस्साई, अकेले कब्बा से छुअला तई हमरे मारे वंघाई के लागिया। जानत तू दुपहरिया में जब तक सोई त ना एकात नींद तब तक आके ऐसे चढ़ी चढ़ी रहत है हमार। ये गुस्सुआइ ली त भले रहत है, जानी बहिनी, ललका यही से गुस्सान रहेन, अकेले एक तो छोले के परत है कब्बे से। हम कहेन एक जनी देखाउ नहीं परत है, आप अकेले हम का कबले छोलब दुई पलरा आम। का तो तुहू जानती है ललका बहिनी कि बना के धइ दीन जाए, त बूढ़ा जानती नहीं आवा का कहाँ धरत ही, कौनी बिली में घुसिया के धरिए वका, वका तो तुहू जानती है, हमें बतवइन का नहीं ना, ताला के अंदर तुरंत धइ लइहें, नहीं तो पतोहिए पाई जाए तो खाई लिए बूढ़ा, पउबे न करे आँखी देखाइन का। ऐसे ताला कुंजी के अंदर धइ लइहें तुरंत है। बनावत बनावत करत करत यही में मर जाए, खाए के टेम आवे तो बहिनी ताला मार लीन जात है। ये सिया है बूढ़ा टूढ़ा अचार खटाई में। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो तू एकदम सही कहतिया। ऐसे पार्सलिया बनावा गवा छोल काट के दुई डब्बा उठा के बुढ़ियावा तुरंत ही दइ दिहिस अपने बिटिया का। एक डब्बा अचार, एक डब्बा खटाई उठा के बढ़िया दइ दिहिस। और अब की फिर बनावा जात है। देखा बुढ़िया का करत है, केका केका दियत है, 10 बन्ना बाँटत है। और दुई डब्बा बचा रहा बहिनी, वहू का बड़की जिज्जी का जनी कहाँ कब कब खाए लिहिस अकेले अचरवा, पता नाय लाग अचरवा कौने बीच में खाइस कि केहू का दइ दिहिस। यही मनई का आँखी ना देखे के मिला। मुला अब की कह दिया बूढ़ा, एक डब्बा अचार हमें सबका दइ दियो, तो अपन ताला कुंजी के अंदर धरू, नहीं तो जाने रहू ठीक है ना खाई। सहुरवा तो नहीं नीक लगता ललकी बुढ़ियावा का, कि बनावा जात बा मेहनत कइके, त ई नाय सोचत है बुढ़ियावा कि बेचारिन बनाए बाटी, त रहा दिन सब खाए, हम खाई। ओका तुरंते ताला के अंदर मारब शुरू कइ दे, ताला के अंदर धइ ले, मांगो तो चाही पाई जाओ, और तू पाए नहीं सकतू कहियो अचार खटाई कि पाई जाओ। दाली में डारे तो खटाई कबो दियबे नहीं करिस बुढ़िया कि कबो देहे हुए अपने सबका, लिया डाल दिया खटाई दाली में। तो का सोचे बड़की जिज्जी, पहले वो अपने बिटिया के दिए, नैहरे दिए, बहिनियौरे दिए, फुफुऔरे दिए, तब पतोहन का दिए कि पहले जौन है अपने सबका दइ दिए, पहले कुल अटाए दिया थे, कुल के मनई खाए लिए, तो वही लागे बुढ़िया के मुँहे के जाए बाद में। बुढ़िया अपन अपन हिस्सा चोरा के धइ लिया था, हम तुहू गइन चूल्ही भाड़ में। बुढ़िया का सहूरिया सा है, जानी बड़की जिज्जी। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अब का है, अब का है? ई दखिनाही का है गोहरावत आय बहिनी? काव करे के बाटे? हमरे तो समझ में ना आवत है। दखिनाही का जानी काव करे के ना गोहरावत बाटे। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे काव बताई बड़की जिज्जी, एक ठी गलती हमसे बड़ी भारी होई गई। अब अब्बा बुढ़िया जवन है, हमरे जीव का खैयत लगाए, बड़े जोर से यही जान लिया बड़की जिज्जी। अब काव करी बड़की जिज्जी, तू ही बचाए सकत हो हमका। भतार काटव दखिनहा नहीं के घुंघुट्टा हौ। अरे त गलती होई के त का बतौबो करबू कि बुझौलिया बुझावत हुआ? कवन गलती कई डारू? काव कई डारू बुढ़िया का, काव खोए बिगाड़ डारू कि अब्बा बुढ़िया आए खैया त लगाए, दह कच्चर लगाए। यही घामे में दुपहरिया में गर्मी में त कच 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 करे लागत है। अब और खपड़िया हमारी आउट होई जात है, आउट बहिनी। ओके बोलिए सुन के बुढ़िया के। तो घुंघुट्टा हौ तू, तुहका कौनो कार बताए दिए, त तू मजाल नहीं ना को सपूरन कई दिया। ओका कि तो बिगाड़ देबू, कि तो बनाए देबू। कुछ न कुछ तो करबे करबू हमसे। सपूरन ना करबू कि सपूरन कई दी। बिगाड़े सिवाय बनौबू ना तू। कौनो काम बिना तुहका अकेल सौंप दिए। बहिनी एका अकेले कई लिहू, केहू का बलायू ना करे का। तो तू अकेले ओका कई ना सकतू कि लावा कई दी। यस मेहरारू अहा तू, तोरे भरोसा चाही जौने चीजिया छोड़ दी, वही फूंक दिया तू, बर जात, आग लगाए दिया तू, घुट्टा हौ नहीं के। काव किहिस, काव किहिस रे दखिनाही, काव बिगाड़ दिहिस? हाँ दखिनाही, काव भा? नहीं बुढ़िया आई अब कच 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 करे लागी। हाँ दखिनाही, धनियावा वनियावा तो हम दखिनाही भोज के धई के सब चली आई रहेने, तो का खुंदइन खुंदे के रहा। अब बताए कि हम धनिया भूज के आवत है, ओका जा खूंद डार, जैसे हम बड़की जिज्जी के लगे आम निछुअल है, लेकिन तुसे उहो तना नाय भवा, का बिगाड़ देहू बहिनी? अरे तो ललका जिज्जी हम खूंद खांद के धरे रहेने, उ छिन्नी काटा कलुआ पहुँचा कलुआ। अब का बताई बड़की जिज्जी, ललका जिज्जी, उ फूंक दिहिस बरिगा। कैसे रे फूंक दिहिस कलुआ बरिगा करे ठवाऊ? कहाँ जात रहा, का हैजवा माई लाई जात रही? बुढ़िया बाप खइहस करे अब आई। अरे बड़की जिज्जी, हम का बताई कलुआ कैसे फूंक दिहिस उ छिन्नी काटा बरिगा। दौरा दौरा आवत रहा, हम रहिया में धरे रहन भूज के, बस देखिस नाहीं, ओकर गोड़वा वही थरिया में परा भक्क से। आ सारी धनिया चल उड़ के परी जाए मुड़वा के ऊपर आले। यस हम कहित है उछिन्नी काटा जीव जार दिहिस आज हमार, कि हम का बताइ दी बड़की जिज्जी। ए भतार काटा, ले छुट्टी पाइ गए, फुँका दे कलुआ से। ले, चला चार गारी सुना, उठत बैठत सही होइ जाबू अब्बे। अब्बे बुढ़िया देखा ता कच्चर कैसे लगावत। अरे वाह मोटकी ललकी दखिनाही, कहाँ गइस रे तीना भतार काटियो? का करती है धनिया फूँक दिउ बरि गए। भतार काटा घुंघट्टा हा, ले तोहरी जाति हमहू चार गारी सुने के पावत ही। तू बहुत जौन बरी रहू, फुँका दिहू बरि गए। एक थरिया धनिया भूज भर के खूंद बूक के धरी, ओका कहूँ आड़े नहीं धर पाई तू। बताओ बड़की जिज्जी, चाही जवन जे कहा, अब का करी, जब हमसे गलती होइ गई बड़की जिज्जी, तब चाहे केहू बोले चाहे केहू मारे, अब तो हम ओका में कुछ कह नहीं सकित। अब वो उछिन्नी काटे ओका हम का करी, ओका आँखी फूट गई रही, देखाई नाहीं परा। जवन गवा ढकियल दिहिस, अड़ाई दिहिस, ओही में लात धई दिहिस, छितराई दिहिस। तीनों माई हियाँ चुप्पे बैठी बाट्यू, आम छोलती है, गप सड़ाका मारे बाट्यू तू। आ धनीवा कैसे अड़ाई गए रे धनीवा? ए, अब बुढ़िया 9 महीना का राशन पानी लेके चढ़ लीस खोपड़ी पर का। अब तई जल्दी उतरे वाली मकई बुढ़िया ना। बोल तू काहे ना, तीनों जनी कैसे धनिया अड़ाई गए आए? कैसे अड़ाई गए? जब खूंद के धरित कैसे फूँक दिहू बर के भयों में, छितरा दिहू सब। आए? बतावा घुंघुट्टा हो, तू ही बतावा, हम तो ना बताऊ, तू ही बतावा कैसे अड़ा है धनिया। बतावा नहीं, अब बस मोटे उठाओ बाज, कि तो जाके खरीद के लावा फिर से। अब पैसा ना दियब धनिया लावे के, जान गऊ? अब पैसा ना दियब, अब जाके जहाँ से मन का तहाँ से खरीद खरीद ले आवा। इतना हमरे पैसा ना धरा बा, हम कुछ और जानित वानित ना है। हे अम्मा, हम काव बताई तुसे कैसे धनिया अड़ाई गए। उहे हमार बेटौना कलुआ जवन है कलुआ, उहे उछिन्नी काटा देखिस नाहीं, भूज भर के खूंद बूक के धरे रहेन। अब अम्मा दौरा दौरा आवत रहे, ओकर गोड़वा वही थरिया में पर गया, सारी धनिया अड़ाई गए। काव बरबराती है अम्मा, बरबराई न लौटी है अम्मा धनिया, रहाई दिया बुआ लइका, उहे अड़ाई दिहिस धनिया। अरे तो भतार काटा हो, कौनो जरूरी रहा वही रहिया में भूज के धई दिया। जानते हो हमरे खुरपी अच्छी लड़का पैदा किहे बाटू, उता पाती कुल्हर का कुदार, तो कहूँ तू आड़े वलटे ना धई पाऊ, घर दुआर ना रहा तोहरे बारीगरा, आगी लागी गई रही ही।